ओक्का बोक्का तीन तलोक्का चलनी के काटी, मेहरारू बिना नींद नहीं आवे हमरा राती, मेहरारू। का हो चिथरू? ए मेहरारू, तोका एक बात बताई? बतावा। अपने दुल्हा का नाम ना लेवा जात। ना लेवा जात है? हाँ, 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 हम ना तोर दुल्हा ही, तै हमार दुलहिन है, तो दुलहिन दुल्हा के नाम ना लेते, हमरे अम्मा कहत रही ने। अच्छा, हमका ना पता रहन है। लेकिन तू मेहरारू लूलू हो। हाँ, आज के बाद ना लेबै। हाँ, हाँ, संस्कार सीख ल्या। आखिर चिथरू मेहरारू चिथुराई न हो तो। हाँ, बात सही कहत हा। अच्छा, एक बात बतावा। हाँ, हाँ, बोला। हमका कतौ घुमावे न लिया के चलब्या? बक, हमका लाज लागत है। तोका अगर हम कतौ लिया के जाबे, तो हमरे गाँव वाले देखिहैं, कहिहैं कहाँ अपने मेहरारू के लिया के जात है। तो मेहरारू के ना घुमउबे, तो केका घुमउबे, बतावा? देखा, ऐसा बात ना है ना, अगर अबकी जाब हम मेला ना टेमुआ के, तोरे खातिर सोन पापड़ी ले आउब। नाही, हम तोरे साथे चलबे, हमका लिया के चल्या। देखा, फिर तू वही वाली बात करत यह। तो का करी, हमरो घूमे के मन कहत है, हमहू नई नवेली आई, हमका कतौ चले लिया के घुमाए ले आवा। देखा मेहरारू, पहले तू बात तो ना करे रहू हमसे कि शादी करब कि हमका घुमउब्या तब। शादी बाद सब केहू घुमावे लिया के जात है न अपने मेहरारू का, लेकिन तू ना लिया के गया घुमावे। हम न लिया जाब। हम ना, हमका जाए का है। ना, हम न लिया जाब। लिया के चला हमका, सब केहू जात है लिया के अपने अपने मेहरारू का। कहाँ जाबो? वाटर पार्क लिया के चला। दत मेहरारू, तोरो सोच छोटे नहीं है। ओमा सबको ना मुत्ती करत है। ओसे नीक तो हमरे घर गड़हिया बा, ओमा नहाई ल्या भैंसिया खान। तो हम तोका भैंस लागत ही, भैंस लागत ही जौन गड़हिया में जाके नहाई ली? देखा, ओमा सब पेशाब करत है ना, आखिर ओमा नहाबो कितना बुरा लागे ना। केहू कुछ ना करते, ठीक है? तोहार लिया के चले के मना ना, बतउबे दुनिया के कहानी। नाई, हम सुने रहे हैं अखबार में ना, एक दाई आए रहे थे। अच्छा, हाँ। तो तू पढ़े रहा हा? पढ़े रहे हैं। हम ना जाइत, हमका लिया के चला, बस हम कुछ ना जानित। कतो ना कतो हमका घुमावे लिया के चला। अबकी ना बुढ़िया माई वाले धाम पे जब मेला लागे, वहीं चलब, लिया चलब, तोका ना एक टुकली खरीदब और एक ओठे वाली लाली। हाँ, ठीक है। ठीक है? अच्छे से खरीदा। अब बार बार घूंघट ना खोला ना, मार दे। खुल जात है, का करी? सब देखत है। घरे में बाटे, केहू ना देखत है। अपने दुआरे यही चाही जैसे रही। केहू अगर वीडियो बनाए के नेट पे डाल दिए तो? केहू ना बनाए, सब वीडियो नहीं बनाते, चला। कहा तो एक ही बात करी। बोला। हे मेहरारू, तू हमसे प्यार कइला? नाही, नाही, कोनो टाइम ना बाटे। ज्यादा तो है, जब कहे तो नाई निकुर करा तू। तो का करी, कोनो टाइम आटे का? कइला? नाही। देखा, तू हमार मेहरारू हो ना? हाँ तो? तो प्यार हमसे न करबू तो कैसे करबू? प्यार का कोनो टाइम ना हो, ठीक है मेहरारू? अच्छा, ई सब तोका बहुत आवत है। घुमावे लिया कहत है चले के ना, ओकरे बिना हम ही आता है। तो तू जहाँ घूमे जाबू, जहाँ सब मुत्ती टट्टी करे रहत है। तो होमेर के जाता है करे, बताओ? हुआँ पूरे सबके हुआ है कि घूमत टहरत है, नहात वहात है, वीडियो उडियो बनावत है। हम न जाबे। जिन जा, जिन जा, रहा फिर ही रहा, ई घरे में सड़त परा रहा, कतो घुमावे टहरावे के ना मन कहे इनके, करे यहाँ शादी। तो का करे शादी कइले हा? शादी करे बिना दुबरान रहा हा? शादी करे के बाद मोटाई गए है। एक बात बताई? बतावा। अबहीं ना करबू प्यार? नाही। जिन कला, लेकिन हम तोरे खातिर एक चीज लाई, खाबो? का बाटे? तू जिन खा, हम खाबे। ई खाए वाली चीज याटे? खाए वाली चीज या? गुटखा आटे, गुटखा। ओका त हमहू देखत ही गुटखा आटे। तो हम खाए ली ना। कहाँ खाई ल्या, कहाँ खाई ल्या? ल्या, खाई ल्या, अच्छे से खाई ल्या, खाई ल्या। माँ, गुटखा काहे लाए तू, तू? खाई ल्या, गुटखा खियाई थी, खाई ल्या। ए मेहरारू, अब होश संभाल के बात करू ना, उल्टा हाथ दे दे। का कइ लेब्या? का कइ लेब्या? बतावा। गुटखा खाब्या? गुटखा खाब्या? हमार मुँह, हमार मर्जी, जोन मन करे तोन खा। खियाई थी तोका। का करबू? खियाई थी तोका, खाया, अच्छे से खियाई थी। तू सोचा तू तोसे डेराई थी? ना डेराई। हाँ, डेरावे है ये। ना डेराई। साथ साथ माछियो डेराई। तोका मैं उल्टा हाथ देब। आज तू मारिन द्या। लिया। अरे राम रे। लिया। काहे बिना मारा था? लिया। लिया। मैं गुटखा छिटबू? काहे छिटू? रहा तू अकेले ही परा रहा, ठीक है? आज के बाद तोरे दुआरे नजदीक ना पड़ पाए हम। अबे और मारा। अरे राम रे। होश संभाल के बात करू, मेहरारू हो, मेहरारू जैसा रहो। हाँ तो रहा, हाथ छोड़ा, हाथ छोड़ा। सारा ऐठा निकालब तो है। हाथ छोड़ा कहा तही। रहा अकेले ही, परा रहा, परा रहा ही। बात नहीं से बात। अम्मी, अम्मी, कहाँ जात गया? जाते हम अपने नैहरे भैया। हमहू लिया चला। हम ना लिया के जाबे तोका। लिया चला। हम ना लिया के जाबे, जाओ नहीं अपने पप्पा के साथे रहा तू। कद हम ना जात गया। तोरे पप्पा हमका मारे हैं, यही बिना हम जाते ही तो घर दुआर छोड़ के, जाओ नहीं के साथे रहा। ठीक बा। जा। पापा, मम्मी चली गई नैहरे। उ चली गई? कैसा बिना गए ही? हमार गुटखा छीट देन, हम दुई रापट मार देन। काहे मार्या? हमार गुटखा छीटिन बे। एक काम कर, हाँ। हमरे बहुत जोर के भूख लगी है। हाँ। जा आटा सान ले। ठीक। और दाली का दलकोचुआ बनाओ, खावे। जा बनाओ। ठीक बा। बतावा, ये आन्ही पानी में हमार कटहर टूट गया और पूरी मकाई गिर गई। बतावा, कौने हिसाब से हवा चलती है, पानी चलता है, कुछ समझ ना आवता है। 25 तारीख से पानी गिरा था, 24 से, अबहीं नहीं गिरे लाग। अब पानी सानी आवता ना बिकट। अरे बाबू हो। अरे हेमू, नजर मिला के बात कर। ए बाबू हो। हाँ, बताओ, बताओ, का है दिक्कत? हमका मारे ने। काहे का? उनके हम गुटखा छीट देनी, यही बिना हमका मारे ने, बहुत जोर जोर मारे। हम आज के बाद उनके किहाँ जाब ना। अरे यहाँ चिरकुटे का, 3 रुपया, 4 रुपया गुटखा चक्कर में तोका मार देन, काहे छीटू? तो का करी, खाए दी का? खाए ना दे, लेकिन ठीक है, समझाए दिए के चाहिए। तू गुटखा के चक्कर में लड़ाई होई गई? हाँ, लड़ाई, हम छोड़ छाड़ के चली आई। तो का करी फिर, बताओ, आगे बताओ। चली ओकरे किहाँ? जौन तोहार मर्जी का, हम उनके किहाँ आज के बाद जाब ना, बताई देत ही। क्या बताई? आवे का नहीं, कहाँ तोरे भैया चला गए हैं, बेटौना है। ओ ना, वो घूमते रहते हैं हमेशा, जब देखा तब। और इनका ना, जौन मारे हैं ना, अबहिन देखा, तोरे बड़के भैया के भेजे गोदा लइके, आज उनका वो छाँट दी है कायदे से। एक तो हमारा दिमाग खराब है, पूरा कटहर सटहर गिर गया भुईं में। जो कटहरवा गिर गया। वाह, या देखा, या, या, या। पूरा। या किरवा चलता है बाबू, ए मेर। अरे, तो रहो, पगला यहाँ। या तो ये ढेर किरवा गिर गए। क्या बताई हो? का बा? का बेटवा? का लग चला आया दुनिया कूड़ा कबाड़? और सुना, बैठा भैया। बैठा भैया। वो जौन दमाद जी हैं ना, जाने? हाँ, बोला। दमाद जी जौन है, देख, बिट्टी के मार ओर के भेज दे हैं, गुटखा सुटखा चक्कर में। उनका जाते चला जाते, निकाल के गोदा हुई, कम से कम इतना गोदा लगाई देते, जिंदगी में केहू बिटिया के हाथ लगावे भी ना सोचे। बात सही कहा था तू, उनका मार दे बजाय उनके एक शादी देखे दूसरी जगह हुआँ कराए। हाँ, हटावा ओकर। उनका लागत एकदम चिरकुटे हैं, 5 रुपया, 3 रुपया गुटखा चक्कर में। का जानी कहाँ पगले सगले के साथे बियाह कर दे, ना कतो घुमावे लिया जाए, ना कुछ। घुमावे के खातिर कहिए कि हम कहे वाटर पार्क ले, कहिए ओमे ले चल, सबके उ जाथन मुत्ती कई देथन ओमे। अबे बताओ, तोर चिथड़ुआ फैन नहीं, फैन नहीं। फैन नहीं सब। ज्यादा दिमाग ना लगाओ, उनका लाइन पे लगवा दे, परेशान ना हो भाई। तू ही शादी करवाया, हम करत ना रहे। यहाँ एनहिन कहत रहन कि उ स्टार है, स्टार है, वीडियो देख। स्टार लेके चटिहैं। अरे, जाए दे, आदमी फंस के जान ले। इतना मारे, हमार गाल वाल एकदम लाल भवा बाटे। तो तहूँ तो देह से कमजोर थोड़ी है, उठाई दई मारे के चाहिए सारे का। हाँ, कमजोर उनसे है ये यही का। बे, तोहका का खियाए इतना दिन? तब तो एक एक पलारी घिउ खाऊ हो और माठा पीऊ, तो मारू पूरा हे बाबू, तोरे काहे में झूठिया बोलत, हम घिउ छुबो नाहीं करी। तो चुप रहा भाई, वो सब बात खत्म करा, सब खाए हैं भाई। एक काम कर, ते फोन लगाओ उनका और फुसला के बुलाओ। बुलाओ उनका, और ऐसा गोला दई बुलाए कि वो बस भागत की चला आवे एकदम खुशी में। हे भैया, हम अपन मोबाइल वहीं छूट गया, मैं अपन मोबाइल ये दे दे। अपन मोबाइल ये दे दे। तो एनही वाली अटे, अबे हम देखत रहे न्यूज। हमेशा वही खोंचत पड़ा रहिहैं, चिथरुआ के देखत रहिहैं। देख ला चिथरुआ का हाल करे बा। अरे कुछ नहीं यार, आज उनका लाइन पे लगाई देना ठोक ठाक के। लगाई भैया? लगावा। घंटी जाती है। उठी के बा। हेलो? हाँ, बोला। हाँ, चिथरू। ए मेहरारू, देख ले, अपने दुलार ना लेवा जात। हाँ, ना लेबे, तोका हमरे बाबू बुलावत हाँ। केथा खातिर झूरेलाल ससुर जी बुलावत हैं? उ भात खाए में तोका कहे रहेन ना, चैनिया अंगुठिया बाकी रहन है। हे मेहरारू, हम जानते तू हमका फुसलावत या, उनके का औकात या, हमका एक टूटे साइकिल ना देहन है। नाही, नाही, तोका बोलावत हमरे बाबू, चैनिया अंगुठिया बनवाए यहाँ, तो कहत दमाद जी का बोलाई दा, दई दी, नहीं तो परिन रहे घरा। ठीक है, जब इतना प्यार से बोलावत है, तो आ जाते, और बाकी उनका देख के हमका ना लागत, तो हमका देंगे चैन अंगूठी, हाँ, सब दिन मांग मांग खात हैं। नाही, नाही, बनवा के रखे यहाँ, आवा लई जा। ठीक है, ए सर, एक ठे बात बताई। बोला। हमसे प्यारवा करबू? कुछ ना करबे। उल्टी सीधी बात करता है। उनहू चली गइन हमका छोड़ के। अब चलत ही लिया आऊ भैया। हे राजा, हिन्ने, हिन्ने, हिन्ने। सुना, कटहर वटहर जौन गिरा बा, ओका काट के अचार और सब्जी बनाई दे, ठीक है? ठीक है भैया, अब हम तो आइन यही बनाई देबे करबे, केथा दिक्कत नहीं है अब। और सुना, हाँ। वो खोइया उइया जौन बाटे भेज द्या उनके हियाँ। हाँ, हाँ, भेज दीजिए। अब एक ठो रस्सी की व्यवस्था कर लिया। जय राम। जय राम, जय राम। बैठा। ए, आई गया भतवा खाए। आई यहाँ भतवा खाए ना। तोहका जौन कहे ओका कर जाए के, हमार का मुँह देखत है? हाँ, जात ही बाबू। हाँ, जा। कहाँ जात गया? कहो, ई कहाँ वाला लफड़ा वफड़ा होई गे? कहाँ लफड़ा? 12 मुट्ठी ना, 24 मुट्ठी के लंठा तू, ठीक है? का बेटा बताओ? दुआरे आए मेहमान का बेइज्जत करता, लफड़ा नौटंकी पाला था। चला भात खाए के तैयारी करा, उठा। चला। चली? चला। चला बेटवा, इनका लिया चला ना। चला उठा। कहाँ चली? चला भात खाए। अरे चलबे तब बताऊँ ना कहाँ चलबे। बूढ़ा एस मुँह बाए रहा, इतना देर से अब खियावा जाता है तो नौटंकी करता है। ना बाए रहे, जब खेरे पे थी साइकिलो ना देवे तो इंसान गुस्सा है ये। चला, बहुत नीक चाली है तो चला उठा। नीक तो है ये, चला सोफा सेट लगावा, वही बैठ के खा। अब अरे। पहले हमरे किहाँ एक रसम है, खाए से पहले एक रसम है, ऐसे खड़ा हो जाए। कहाँ? यहीं ऐसे। कहाँ? ऐसे खड़ा हो जा और हाथ ऐसे पीछे कैला। ये ऐसे कर। तब अच्छा, मुँह ना खोल दे। हाँ, डायरेक्ट मुँह ना हो जाए। अच्छा, ठीक है। अब बेटवा। ले भैया। लाओ। काहे बान्हा था? अरे यार, अरे तो हम अपने हाथे से खाना खियउबे। सही, सही? हाँ। हमरे किहाँ जानता। तब का हथवा ना गोड़ो खियावा जाता है। तो? हाथे से खियावा जाता है, उनके हाथे से ना खियावा जाता है। लेकिन हमरे हियाँ ना आए होती सब। हमरे हियाँ होत ही रसम ही आटे। अच्छा, यानी हाथे से खवाबो। ए मेहरारू, एक बात बताई? मान ला, अगर हमरे मुत्ती उत्ती लागी है, तो हमार चेनिया खोल देबू? ए बे, ड्रामाबाजी ना कर, ठीक है? शर्म लिया जाए ना बे तोरे। का हुआ? अबहीं जानता, भात ना तोका लात देब। ए मेहरारू, इहो रसम आ का? हाँ, सब रसम ही आटे। सुनत रहा हमरे भैया का कहत हैं। तो सुनावा। बताओ, काहे मारे? इहो रसम आ? नाही, तोसे पूछत हा, हमका काहे बिना मारे हा, बतावा। इन बताइन नाई? गुटखा देख के। ला बेटवा। ले गुटखा खा, ये हमरे किहाँ के रसम आ। इहो रसम आ? हाँ, ई रसम ही आटे, खाई ला। लेकिन तू छीट देत हो। हम ना छीटबे ना। हम कैसे खाई, हमारे हाथ तो बान्हे हैं। वो हमरे भैया खियावत हा। आ करा। आ कर। का हुआ? अब ओका कहाँ को लिख ले हो? बेटवा, निकाला गोदा दो। हिसाब बराबर हो जाता है। ते गुटखा खातिर मारे रहे ना? हम आग फेंके रहे थे। छीटे रहे तो का दे दिन ना गुटखा। दे दिन। अब इनका मारा भैया। हिसाब वो चुकता है जोन तू ओका मारे रहा। इनका कौआ। सुन बे चिथरुआ, अपने औकात में आई जा, ठीक है? इहो रसम आ। कैसे तोका मारे रहे ने? हाथे से मारे रहन, चट्ठा, एक बार मार के बताओ तो कैसे मारे रहे? ए! कैसे मारे रहन? भैया हो, कैसे मारे रहन? बाबू, देखा तो। बोल बे, बोल। बोल सारे, बोल। नवादी करबे बे अब। ई का करता है? बोल, बोल के। बाबू। का बोल रहे हैं? एक और बताओ तो डायलॉग। हमें ना लिए जाते हैं। क्या ससुर का है? वीडियो काम करे हैं ससुर। ले चल बताइए। जब देखा तब खेती है। सुन बे, अब तोहका न भात मिले न कोवा मिले। अब तोहका ई बांध के ससुर छोड़ब ना हम। एम हाग्या, एम मूत्या, ठीक बा? पानी परा रहा। अगर मार ना मार, पेट और खराब हो, धो देबू ना? हाँ भाई, धो दे भाई। ना भाई, मारब सारे कनपटब कान लाल होइके। ए, चल, चल घरे भाग। जात है। ए भैया। और सुना, जो अपने किया सड़वा है मड़कावा, छोड़ दे सारे। बस, अब ये सिंगिया पेटवा में। हमारे पास एक मुंडी है, हमार मुंडी फूट गए। ऐसे ही अलला। चल और बेटवा। सुना, एकरे ऊपर लाइट आए तो देसी घी 1 लीटर, तो छोड़ दे सारे का। हाँ, ठीक, चला।